कैसे तुम्हार बियाह भाई शुभम होए, हे भगवान हो। का बियाह हो, तोहके पसंद ही नहीं करते, मुँह जैसे बाना। अरे, हाँ। ए, चलता ना। अरे भाई, चलता ना। चप्पल संभाल लेता ना। चलो भाई, ले, ले धर। अरे धई देता ना, हम पानी चला देते हैं। पुष्पा, पुष्पा राज, झुकेगा नहीं साला। ले धर, भर। हमें भरी? और के भरे? भरबा ना। चक्कर में। जल्दी चलाओ, पानी निकरता नहीं, आप का कुटुर कुटुर लगाए हैं कब से? हाँ, वहीं देखा। उठावा, लेके चला। पुष्पा, पुष्पा राज, उठाएगा नहीं साला। हाँ, ये पड़ाक मार तो उठा लेबे। उठा के दे। ये साला पगला ये है क्या ले? चला। हाँ। अरे, पहिना, पहिना, पहिना दे। पहिना जान। गोड़वा मार दे हमरे रे। ला पुष्पराज। ला पकड़ा, ला पकड़ा। ढाई देता ना। अरे यार, जाना था मैं झुकेगा नहीं तब आओ। चला। अरे, तू ना फिर सुधर जा। अबे काम करा, हाँ। हमरा करत है, तू निहुर निहुर डाए जा, ठीक? निहुर बना। पगलाई हमसे? हाँ। अरे भैंसी कम से कम धो देता। अरे धोवत ही पगला। नहीं, हमरे ऊपर बाबू ज्यादा खिसियान रहा है। एक तोहार आलम वैसे ही खराब बात है। अरे भगवान ही खराब गहन कहाँ करे है, यह एक ट्रेंड ही है। हाँ, है तो। पुछिए बताओ ये भाई, पुछिए कब? यार, ये थोड़ा डरते नहीं आई है तो। हाँ, वाह, वाह, ऐसे लग रहे जाए हम। अरे, चठ मनई दुआरे यहीं कहाँ गएन बड़का छोटका? ए, भैंस का जरूरी रहे, ए, बड़का छोटका। बाबू बुलावत हैं का? सुनो। हाँ, बाबू। अरे, यहाँ आओ, यहाँ आओ, दौड़ियो, दौड़ियो, दुनौ आओ, दुनौ आओ, जल्दी आओ। अच्छा, आवत है, आवत है, धर रे, धर, देखा बुलावत है। सही चला चलता ना। अरे, का करे? अरे, ए लंगड़ा, यहाँ आओ, जल्दी आओ। अरे, करे ते कहाँ दौड़त है रे? ए, भैंसिया धोवे कह रहा हूँ, धोवत रहे बाबू। अरे, छोड़, छोड़, भैंस धोवे की। हैं, वो छोड़ के तो आई नहीं। मनई के फोन आ रहा चट्ठे। हैं? आवत है ना, तोके देखै। ए, जीभ जिन लटकाओ, जो जल्दी से तैयार होइ जो। अब हे, ते घर दुआर तनी साफ सुफ कइ देता। ठीक, ठीक। हाँ, चिंता जिन करे, असो बियाह होइ जाए, असो तो चाही जैसे करे के बा बच्ची। ए बाबू, अगर बियाह होइ जाए आपकी ने, भगवती के माई के जान ले 2 किलो लड्डू चढ़ाऊ। हाँ, जो, जो जल्दी तैयार होइ जाए। जे घर दुआर साफ कर, हम फट तैयार होइके बार साफ फेर के आवत है। जो, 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 व्यवस्था हम कर, जो, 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 तैयार हो गया, जो, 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 जल्दी। गोड़वा तोड़ देहिन बाबू, सही से चला। जो। जैसे बा, वैसे चलाओगे। अरे हे देखा, रिश्तेदार दुआरे आइए नी, सरवा भाई गुल्ली डंडा खेलता। अरे हे रे छोटका। का बाबू? यहाँ, यहाँ। आइए, आइए, आइए। अरे आवा, आवा, समधी जी, समधी जी, समधी। पाए लगे। अरे नहीं, हम कही भैया उठावत है लुंगिया। अरे नहीं। ए, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और साहब ठीक बा? जो, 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 जो समधी आए, जो कुर्सी लियाओ। जाते, जाते। और ओके कहते तनी तैयार हो जाओ, सज के आओ। ठीक। हाँ, कह दाई हम देखा ही। आवा, आवा, आवा। तब समधी जी आवे में कोनो परेशानी? परेशानी के पूछत हैं, परेशानी तो बहुत भे, इतना बड़ा बड़ा गड्ढा भा बा यही सरकार में कि जान ल कमर तोड़ देहे बाटे। लगत नहीं बचाई? अरे, गोड़ा टूटा बच गया। अरे हमार है, इन्हें लड़किया बेचारे गिर गयन, गड़िया से गड़ियो टूट गया बाटे, इन्हें ठेहुनुआ में लग गवा बाटे। कुर्सिया ना आई, आए समधी। आई ना आई। आवते होए, आवते रहे। अरे छोटुआ, कहाँ रह गया रे छोटुआ? आवत है। फट, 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 फट। अरे, केस फटफटावत होई, लड़को। बुलेट चलावत हो। हाँ। रुक, रुक। अरे, अरे, बहन, कोहनिया से टूट गया बा ससुर के नाती नहीं। कब से मेहमान खड़ा है, तोके मजाक सूझी बा? लगा, लगा, कुर्सी लगा। ले भैया, बैठा, बैठा, बैठो, बैठा। साहब, आप अरे, बैठा, बैठा, नहीं, नहीं, बैठा। आप बैठे हमसे। बैठा, बैठा। बैठे आप, बैठे। अरे का बा समधी जी? अरे बाप रे। अरे कुर्सी टूटी का समधी जी? नहीं, नहीं। लाग तो नाहीं आपके? नहीं, नहीं, नहीं। संभारा, संभारा। संभार, बैठे, बैठे। हाँ भाई, बैठे। और सब, हे, जो, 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 चाय लियाओ, पियाओ, मेहमान आए हैं। और ओके कह दे तैयार हो बड़का की। ठीक बा। हाँ, कह दे देखे आए हैं। और समधी जी, कौनो दिक्कत? नाही, कौनो दिक्कत नाही समधी जी, एकदम कुल बढ़िया फिट फाट बाटे। दे ना, दे। ले तुम पी ले बाबू। अरे नहीं, नहीं, नहीं। अरे नहीं, हमरे उ गड़बड़ बा, जा। समधी जी पी लें आप। पी लें। हम ऐसे साथो साथ दे दें। नहीं, चल, अच्छा, अच्छा। समधी जी। हाँ। अरे तनी लड़कियो बुलाओ, तनी देख लिया जाए। ए छोटू वाला बुलाओ तनी ओके ता। ए बड़का रे, हियाँ आओ। जात है, जात है। जो वहाँ से बुला लियो, जो। अच्छा, जात है। अच्छा लागत है ने? घंटा निक लागत है। चला बाबू, बुलाओ तो। अच्छा, क्रीम लगा ले, क्रीम। क्रीम लगा ले, वो बानर लाग बा एकदम। हट, तो हमेशा हमार बुराई पे लाग रहा है बाबू, दो चुनी टाइट के रहा है। का गधा दौड़ जाके घोड़ा हो जाए? बहुत हो तो बता देता ही अब। चला। चला, रुका ना। ऐसे बानर लागत है। तेरी शकल, अरे। चप्पल हो यार। ए, चप्पल संभारता ही नहीं, बीबी का उतार घंटा संभरे। चप्पल पहन जाओ। तेरी झलक बल्ली। अरे। चप्पलवा पहन लेता ना। पुष्पा, पुष्पराज, झुकेगा नहीं साला। पहनाओ तो ही पहनाओ, जानत है हमारा तब। ले। चल। तेरी झलक, अरे। यार निकल जा भाई। पहने। I am very smart लौंडा। का समझे? हमार मेहरारू कतौ छोड़ के न जाए, जाने? हम हो 2 मिनट में पटाई ले। अच्छा, शुभ शुभ बोला कर रे, हमेशा तई फिर भाई बोले ले आके उल्टा सीधे। चल। तेरी झलक सल्ली, हैं? श्रीवल्ली। अरे समधी जी, लड़कियों के बुलावा तनी, बहुत लेट होत, हमका से जाए के बा। अरे समधी जी, बजारे में कौनो भाजी साग थोड़ी न खरीदे आई है, इहाँ आई है अपने लड़की बिना लड़का खोजे न। बहुत लेट हो गया। लेट होत बाटे। नहीं, नहीं, सबर कर। बर्फी, श्रीवल्ली। ले समधी जी, लड़का आइ गया, देखा और बियाह करे। बेटा प्रणाम करा। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। अरे बेटा प्रणाम करा झुक के। बाबू, पुष्पराज, पुष्पराज, झुकेगा नहीं साला। बदतमीज लड़का है यार ई। सही है, बहुत बदतमीज भाई। अरे हम बदतमीज ना, ये बहुत सीधे हैं। एक अलंग लको माए बताओ ता सीधे साधा टेढ़ है, ये खड़ा है। बिना बोले ना रह गया। वो देखा हो, एकर लकवा मारे बा। अरे लकवा नाय मारे समधी जी। हाँ। ई त आई नदियवा में पानी छुए गया रहा, उलट गया रहा, उही से रच के टेढ़ होई गवा बा, बाकी लड़कवा सीधा साधा बा। अच्छा। हाँ, झुक जा भैया। पुष्पराज, झुकेगा नहीं साला। यह देखा, फिर उहै समधी जी, हम सदियन करब यह घरे। अरे हम तोसी ना, तोहरे बिटिया से बियाह करब। अब तो एकदम कंफर्म होई ग बाटे, हम यह घरे बियाह ही न करब। अरे नहीं समधी जी। अरे नहीं, नहीं। अरे ई लड़किया में बड़ी खासियत बा। का? अरे ई 2 लाख महीना कमात है। अरे 2 लाख महीना? हाँ। बाप रे बाप। ना, ना कह पउबे। हाँ, अरे पकड़, पकड़, हम खुदे प्रणाम करवा ले। पकड़। एक दाईं प्रणाम कर भी आओ, तब तो हो ही न जाए। अरे हम ही आगे जात भैया ना। आओ बेटवा, आओ। अब बेटवा, अरे, बहुत खुश रहा बेटवा, एकदम जियत रहा, खुश रहा और विकास करा। 2 का 4 लाख, 8 लाख, 10 लाख महीना कमा तू, जान ले। कहो, पैरवा छुआ लिए पैसवा के दे। अरे बेटवा, अब हाँ तोका इकट्ठा कुल देब, जितना चाहे तोका, कुल इकट्ठा मिले तोका। अच्छा, ठीक। अरे यार, हथवा के टेढ़वा करके लकवा मार देहे बा का? सही कहा था, हमहू देखे गोड़वा घिर्रावत कहीं चलत रहे कहिया लंगी। हमहू कनफिट लागत भाई लड़किया। हाँ। अरे समधी जी, लड़िकवा रच के टेढ़ बा त का भय? लड़िकवा बहुत फेमस बा यूट्यूब पे। विश्वास न होई ना त आई देख ला, शरद कॉमेडी जंक्शन पे लड़िकवा पूरा वायरल बा, लाखों का ई कल के करोड़ों कमाए। अरे देखावा तनी, हमरो सब के देखावा भैया। हई देखा बचवा। अरे हाँ यार, हो। बहुत वायरल बाटे तो। फेमस बा लड़के यार। तो यार लड़को वायरल बाटे, बहुत कमाता है। हाँ। तो बियाहवा करवाए लेवा जाए, अपना वीडियो वीडियो बना के हमनो वायरल हो जावा जाए, अपने का लेना देना बाटे। सही कहा। लड़कियों बात ठीक है, बियाहवा कइ ले। कइ ले। वायरल बा सही में। हाँ, और का, देश विदेश वाले ओकर लड़कियों वीडियो देखत हैं, बहुत पैसे कमाए आगे। अच्छा। कइ ले। कइ ले? और का? समधी जी, हाँ? हमरे तरफ से हाँ बाटे। अरे भैया समधी जी, बधाई हो, बधाई हो, बधाई। बैठा, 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 बैठा। लड़को बहुत सुंदर बा, बहुत ठीक बा, लेकिन बहुत बड़ा छिनरा है। इतनी बड़ी कमी, बताओ, लड़के छिनरा निकला बा। जौने घरे हम आपन लड़की करब, वही घर, वही लड़की की इज्जत और वही लड़की के संस्कार, वही लड़की के भविष्य का होए, बतावा। हम अरे नहीं समधी जी। बियाह न करब हम। अरे नहीं समधी जी। अरे भैया, अरे समधी जी, अरे समधी जी, समधी जी, अरे समधी जी। लागत हमार बियाह भाई सब न होए, हे भगवान हो। का बियाह हो, तोहके पसंद ही नहीं करते, मुँह जैसे बानर। अरे, अरे राम रे। ये बताओ, जब बाबू शुरू से लेके लास्ट तक बनाई लगे रहे, तो अंतिम में तो अरे हमरे तो पीछे लगे रहे। तोरा गए हम।